अरे हमरी मैया, इतना खिरमिंची! ए दखिनैया भतार काटी, इतना खिरमिंची बोए बाटे, कबहूँ हमसे कहेस नाई, बताएस नाई कि मोटका जिज्जी हम खिरमिंजी बोए हई, आउ एक आध दो ठे तोहइन लेहे जाओ। भतार काटो, ओस रहे त हमार सामान रहे ना, त हेर हेर के ले जाई। और आपन चीज, आपन चीज कभो न बताई कि हाँ, हमरे खेत में हम का बोए ही, का नाई बोए ही, का बा, का नाई बा, कुछ नाई। अरे हमरे मैया, हमार तो निगहिये नाई हटत बा, इतनी खिरमिंची हम तो कभो नाई देखे, सपने में नाई देखे रहे। हे, बचपन से लेके आज तक इतनी बड़ी होइ गए हम, अपने जिंदगी में हम कभो इतनी खिरमिंची एक साल देखबे नाई भे। कवन खाद गोबर डाएस भतार काटी? आज चलते ही हम ई खिरमिंजी चुराउब, आ चुराए के लेके जाब, खाब खूब बल भर। भतार काटो के हम बताइत है ना, हमसे चुराए है। अरे हमरी मैया हो, देखी तो जवन बड़का होई उहे चुराउब हम। इहे सबसे बड़वार देखात बा, चलते ही इहे तोरब। ए, के है? के है हमरे खेतवा में? तोहरे रत्तो रात शरम लागत है कि नाई? खेतवा में कुल हमार बोए उचार लेत हाथ गऊ। अरे हमरी माई, आई, आई गे दखिनैया। कहाँ जाई, कहाँ जाई, कहाँ छुपी हम? अरे, अरे, कहाँ गई, कहाँ गई? अबे तो यहीं रही। लागत अवजिया सुन के भाग गई। जात ही अब हमहू, बहुत काम परा बाटे, घर जाई देखी त। बच गए बहिनी जना, दखिनैया देखेस नाई, नाई त भतार काटी पूरे गांव भर में बेइज्जती कई देस हमार। छी! अरे बहिनी रे, अब का होए? अब तो दखिनैया जानी जाए। ए बहिनी, अब का करी? अरे मोटकी जिज्जी, तू हऊ? कौन मोटका जिज्जी रे? कौन मोटका जिज्जी? ए, तू मोटका जिज्जी, और के का कहत ही? तोहन के कहत ही। अरे, हम कौनो मोटका जिज्जी ना हई। हम मोटका जिज्जी ना हई। हम बरम हई पहलवान। हम ई मोटकी के शरीर में आई गवा हई। अरे रे पहलवान साहेब, अरे गलती माफ, जवन गलती होए माफ कर दीही महाराज। हमरे हियाँ दर्शन कैसे देहन, कौनो गलती होइ गई का हमसे? अरे बड़की अम्मा, खेतवा में का करत हो? हम तोरे घरा गए रहे, तू घरा नाई मिलू। कौन बड़की अम्मा रे, कौन बड़की अम्मा? हम पहलवान साहेब ही, हम ई मोटकी के अंदर आई गई हई। हे महाराज, जवन गलती होइ गई होए हमका माफ करें। आखिर शांत होई का लेही आप? हमार बस इहे ख्वाहिश है कि मोटकी के घरे रोज दुन्नो टाइम दू दू ठिनी खिरमिंजी घरे पहुँचाई देवा किहो। हाँ, हाँ, पहलवान साहेब, पहुँचाई देब, पहुँचाई देब। दुई ठी का हम चार ठी पहुँचाई देब। हाँ। ठीक है, अब हम जात ही, लेकिन जब देखब अगर कौनो गलती होए, तो हम फेर आउब। हाँ, हाँ, महाराज, कौनो गलती ना होए, आपके दोबारा आवे के जरूरते न पड़े। हे अम्मी, बड़की अम्मा का होई गवा? कुछ नहीं बिट्टी, चुप रहो, चुप रहो। जात ही हम, अब जात ही। अरे हमरी मैया, मोटका जिज्जी, हे मोटका जिज्जी, उठा हो। हे बड़की अम्मा, उठा। कहाँ सोई हो खेतवा में, उठा। अरे, अरे, हम हियाँ कैसे? हम हियाँ कैसे आई गए? हम तो अपने घरे रहे। हे मोटका जिज्जी, जिन पूछा, तोहरे ऊपर बरम पहलवान आए रहेन। हमें लागत ओनहिन तोहका भुलौना दे के यही खेत में हमरे लियाएन हा। अच्छा, का कहेन पहलवान साहेब? अरे जिज्जी, कहेन है कि दुनू टाइम रोज खिरमिंजी हमें तोहरे घरे पहुँचावे के बा दू दू ठिनी। रहे देबू कि तू का दू दू ठी खिरमिंजी पहुँचवाबू? ओइसे कहि देहे होइहीं। अरे नाही जिज्जी नाही, कौनो बात नाही, हमार खेतवा आखिर भरे बाटे खिरमिंजिया से, दुई ठिनी तोहरे घरे पहुँचा देब, कम थोड़ो होइ जाए, हमका उनका नाराज थोड़न करे के बाटे। बड़की अम्मा, ठीक बाटू ना? हाँ रे बिटिया, हम ठीक है बाटी, का भा बा हमका? हाँ जिज्जी, ठीक है रहा, चला अब अपने घरे, हम संझा खिरमिंजी तोहे तोर पहुँचाए देब, चला तू घरे, चला चला।